साले बयाना वयाना दे दी, त्यारे मन नल वाला है। तो घर पर पकड़े नहीं यार। बयाना वयाना आवे जा, आ जा, सारे तेका इतना टाइम लगा देता है, अब तक तो अउबे न भा, बयाने वाला साले का बड़ा टाइम लगा देता है। का आवे कि घर लिखवावे का है? कह के का आवे तक तो अउबे न भा। बैगन। ये का आवे के रहन? और ले देख करोड़ की बात। आय? हाँ भैया। बैगन। आई गया का तू इन्हें का घर आवा दे? हाँ भैया, हमारे यार, बहुत इंतजार करवाया यार तू। तोरे चक्कर में इतना लेट हो गया यार। 2 घंटा से आके यहाँ बैठा ही हम। तू ही नहीं का? हाँ भैया, हम ही गाना लिखवावे का यार, 2 घंटा से तोरे चक्कर में बैठा ही यार। यार, अब तो यही जान था, टाइम लाग जात है। चला ठीक है, अब जल्दी उनका कागजवा ओरिजिनल आटे। ओरिजिनल कागज है भैया, देखा, हाँ। ओरिजिनल कागज आटे, ओरिजिनल है तो फिर देख के तुरंत अब तुका बयाना पट्टा दे दे। तुरंत बयाना पट्टा दिया भैया, और काम है हमरे पास, और जमीन बेचे का है भाई। हाँ भैया, कागज ओरिजिनल आटे, पूरा बयाना पट्टा दे दे। और घरा हमरे नाम कल वसीयत कर दे। ठीक है भैया। ठीक है ना, भूला ना। नहीं, कल हमरे नाम एक सलाह वसीयत कर दे। एक हम नल वाला है, एकरे वजह से घर लेते हैं। चलो, बहुत देर होता, चलो, बहुत देर, एक जगह और ले। कहाँ भैया? एक जगह और लेकर जा, एक जगह। ठीक है, जा। लाग गवा है, अब एका देखी कुछ होए व्यवस्था तो पूरा फाइनल करवाए देवा जाए। जमीनिया तो अच्छी है, ये है। अब देखी। तोरे आई? हाँ, ये अपने यहाँ बनवाए ही। ठीक, ठीक। घरा बहुत परते में पाई जाही, अब एका जौन है कल लिखवा लिए, कहा बयाना पट्टा तई दे ही। कल एका लिखवा ले। बहुत पैसा लाग गा यार, जमीनिया ले में एका बनवावे में कम से कम 20 लाख रुपया लाग गा है। अरे यार, बना बड़ा मॉडल से दिखाता है बना। हाँ, एका सोते ई घरा ठीक है यार, वो तोरे घर में का करता है? तू का करता हो यहाँ? का हो यार, ई सब का करता है? तो तोरे घर में ये के हैं? ये घर हमका ले कहा मालिक? एक एक घरा के बयाना दे दे, हाँ? हाँ, बड़े भाई। के का? मेरे हैं, उन्हें बयाना दे ही, उनका पैसा दे चुका है बयाना बट्टा। ये क्या जानते हैं? कागज उगज पाया? हाँ भैया, कागजवा त्या दे हैं। कहे यहाँ कल आया चल के तहसील। कहो फिर वकील साहब, हमरे लगे जौन कागजवा है, वो कैसे है? लावा देखी हम एका। देखा तो। देखा, ये कौन कागज हमका दे हैं यहाँ। भैया, झूठ ना बोलते ही साहेब। ये हम कल का बनामा लेका बड़े भाई। ये कौन कागज है? 2798 आइन में कौन सा कागज है? साले कागज लेके जाए का, इनके लगे फंस गया सारे, हमारा जमीन है। हमारे जमीन है, हाँ, बैनामा लिखा है, स्टाम्प पेपर है। रुका भैया, फंस गया, फ्रॉड लड़का पढ़े वाला पेपर है, लेके जाओ। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? दूसरा के बाद साला हमरे जमीन सब कुछ देखा था, अब कितना पैसा खर्च कर दिया। सादा पेपर पे यार, दाई के बे लड़का वाला गजब मूर्ख भरा है, दुनिया मूर्ख कमे ना ना हो चला, यही परेशानी है। अपन भैया जमीन।